अरे भुइलवतन भइया, ई कहाँ यही घमवा में पैदरे भइया बैग वैग लिहे दाबे हो, हो कहाँ जात हो तू? हाँ भइया, बजारे उजारे जात हो का? अरे नाई काका, बजार वजार नाई जाइत बा, हम जाइत है दिल्ली काका। अब यहूँ कौनो काम धाम रह नाई गए बा, जैसे धान वान कुल बैठ गए बाटे, त सोचित बा जाई दुई पैसा कमाई लेब, का करब घर ही बैठ के सत्यार। अरे भुइलवतन भइया, जैसा उ कुल त ठीक बाटे, लेकिन ई स्टेशनवा बभनान तो तू हर्रैया के ओरिया पैदरे का करे जात हो भइया? यह नाते हम पूछे लागेन भइया तुहसे। बस्से वस्से तो नाई जाबे हो भइया कि हर्रैया से बस पकड़ के जाबे हो? हाँ भइया, मने इतना बढ़िया ट्रेन का सुविधा है अपने बभनान से, तो तू काहे पैदरे ही घमवा में जरा जात हो भइया? और जैसे भइया पैसा कौड़ी ना हुआ तो उहो बताओ, ओहू व्यवस्था करावा जा कौनो मेर हर वहर से। अरे नाई काका, पैसा वैसे के बात कौनो नाई है। अब काका यस है कि हम पैदरे दिल्ली जाब, चाहे हमें 15 दिन लागे, काहे शरीरिया में जान रही तो 15 दिन आसान रही, आराम से पहुँच जाब, कम से कम जिंदा तो रहब। भुइलवतन भइया, तनिका सीधा सीधा बात करो, हम तोहार बात को समझ नाई पाइत बा, जिंदा रहब मर जाब, ई कुल कौन बात हो आखिर में? अरे देखत हो काका, यह 10 दिना में कम से कम छह सात ट्रेन पटरी से उतरी भा, का चाहत हो आखिर में? हम जौने बैठी उहो कहूँ जाए उतरी जाए सार, तो हमहूँ सत्यानाश स्वाहा हुई जाई वही में, आखिरी दिन हमरो गिनी उठा यही में, का चाहत हो? ओसे बढ़िया हम पैदरे चला जाब, अपन खरा खात पनिया पियत मजे मजे, तब पहुँच जाब दिल्ली। चाहे 20 दिन लाग जाए, एक महीना लाग जाए, हमें संतोष बा, लेकिन ट्रेने सवारी वारी से हम नाई जाब। काहे ऐसा सीजन चलत बा, देखत हो, आज उतरा यहाँ ट्रेन, बिहान वह उतरी के, परम वह उतरी के, सार हमरन कहूँ उतरी जाए, यही के नाते हम नाई ट्रेनवा से जाइत बाटे। हाँ भइया, जैसे बतिया तो भुइलवतन भइया तुहूँ एकदम सहिए कहत हो, ई तो बहुत गंभीर विषय हइये बाटे। पता नाई कवन केकर नजर लाग गए बा कि जहाँ देखो वहीं ऐसा ट्रेन पलटी जात बा, ट्रेन उतरी जात बा, कवन दिक्कत होइ गए बा, कुछ समझे में नाई आवत है। लेकिन आखिर में भइया पैदरे कब तक तू चलबो, कितना दिन में पहुँचबो दिल्ली भइया? हे काका, भले हमें एक महीना लाग जाए, लेकिन कम से कम जिंदा तो रहब हम। अब ट्रेनवा में बैठक बदिया सारे के वैसे आधा मरी जाए के परी। सोच सोच, अगर कहूँ नाई लड़ा भिड़ाई, नाई उतरा, तबो परेशान ही रहे के परी। हम जाब नाई ट्रेन से, भले हम पैदरे चला जाब, उ ठीक है हमें। अरे तो भइया, हर्रैया से जाओ, देख लियो कोनो बसा वसा में जैसे बैठ लियो, चला जाओ। पैदर तो हम यही घमवा में भोज उठबो भइया। अब काका जैसे चलित बा हर्रैया तक देखब, अगर कौनो ठीक ठाक बस वस मिल गए तो बैठ जाब, नाई तो ऐसे मजे मजे पैदरे चलब एक एक दिन, दिन भर चलब, रात का आराम करब कहूँ, फिर दिन भर चलब। काहे से रोडवा पर देखत तमाम एक्सीडेंट होते जात बा, होते जात बा, कहूँ यह बस फाट गए, कहूँ वह लड़ी गए, कहूँ वह भिड़ी गए। कुल बड़ी नरक है, चाहे रोड पर जाओ, चाहे ट्रेन पर जाओ, चाहे प्लेन पर जाओ, प्लेनो गिर गिर पड़त बा, देखित बा। तो हमें लागत है कि मजे मजे वह पुरान दिन लौटा आवत है कि पैदल चलो और सुरक्षित रहो। अरे तब का जमाना दूसर रहा भइया, तब सब सुरक्षित रहबे कीन रहा, तब गाड़ी घोड़ा रहा नाई, अपन साइकिल रहा, केहू केहू के नाई, पैदल सब आवत जात रहा, तो कैसे लड़त भिड़त रहा? ये लड़े भिड़े वाला सिस्टम तब नाई रहा। अब ट्रेनवा तो अब पलटे लाग है, पता नाई कवन दिक्कत पटरिया में होई गए कि उतर उतर जात बाटे। अच्छा तो काका चलित है, ज्यादा देर रोकव ना, काहे से हमें पहुँचे के बा हर्रैया, नाई लेट हो जाए यहीं। ठीक है, अब लौटब उटब तो फिर मिलब आप सबसे। ठीक है भइया भुइलवतन, जाओ आराम से, अच्छे से पहुँच जाओ, पहुँच के फोन वोन टिका कई दिहो, हमरहू सबका बताए दिहो कि पहुँच गयन, तो उन्हें जीव निश्चिंत हो जाए हमरहू सबके। हाँ, मने बताओ सारे, कितना बढ़िया ट्रेन का सुविधा रहा, लेकिन अब काव कहे, डर तो लगता है। पता नहीं का सैतिया होई गए बा कि जहाँ देखो वहीं ट्रेनवा पलटी पलटी जात बाटे। तब जाए लायक तो फुरे नाई है, डर तो लगता है अब।